मोर सामने ना, ना लाठी काठी फोड़े बेटा ना। छोड़ा, दुनिया में चिका लेंगे, हमका राख में तो हम जाए। पूरा सरसों हमार यार माहू जना लगा जात है। हाँ, कब से एक तो हम कोरहन सुबियाई गया है, ओन्ने यही चोराई चोराई कहीं घास उपारत ही। तनिकऊ अजरोर से अगर अनियार भवा मुड़ी इधर से उधर, जवन बोकर बोकर कई बोरिया में डाल ले, खाची में डाल ले। हाँ, कोटेदार खिया रसनवा मिलत बा, राशन ले जाई कि सरसों रखाई, एका नाय समझ में आवत है यार। कोटेदरवा दिया न जाबै अंगूठा लगावै, कोटेदरवा अंगुरी दबावै, अंगुरी दबावै, अखिया लड़ावै, अंगुरी दबावै, हाँ, अखिया लड़ावै। कोटेदरवा के नियतिया न बाटै तनिकौ ई ठीक है। कहो, जवन गनवा हम गावत, तोहू गावत यह? अरे, हम तो बहन गावत क्या है रहे थे। अच्छा, कहाँ जात हो? जात रहे राशन ले। कोटेदार की का? हाँ। सुना तो ही कोटेदार रसनवा कम देत ही का? जात है देखब, अगर कम दे, बताओ ना उनका। हाँ। और का जाते देखे? जा, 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 हमारो नंबर लाइन लगा दी ना, तो हम आवत ही ले लेंगे भाई। अरे तो बता दो, कोई आवत है हम और का? ठीक है? हाँ, जा, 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 एक माइस पहले कह दे तो बोरिया ले ले जाई हमहू आपन। तक के कोई दुकान ना आई है ना। राशन ले यार, हमारे माई खाना कुछ बनाया ना, कुछ राशन। ए, चौकीदार, राशन दाम का। पहले इज्जत से बात करा ना, लाठी मार, गाठी फूट जाता है। कोटेदार का कहबे हम? हम कोटेदार है, ठोकेदार है का है? ठोकेदार है। ठोकेदार? हाँ। हर जोर कनबोजा मारब लाठी लात, समझल ना? बैठा, बैठा, बैठा। पहले ये बतावा, हाँ। सुना दे, आजकल तू राशन बड़ा घोटाला करता है। घोटाला करता है? हाँ। हाँ, 10 ना घोटाला चली करी, चाहे घोटाला करी। तोसे मतलब तोका राशन मतलब बाना, तोका राशन मिलत है ना? राशन ला अपन। तोका कोटेदार बनाई, बनाए का? तू बना है। मनोजी करबा का? ना, तू बना है। नहीं, तू बना है, बतावा दे। राशन बताए पहले, ज्यादा हमसे चें चें मत करा। ओके, दादे, कोटेदार ना ठीक है, लेकिन राशन दे, राशन दे। हर जितना दार बा, यूनिट हाँ, तो जितना यूनिट बा, नहीं था, हम ज्यादा ना ले। हाँ, ले। हाँ। जान के डंडा कोटेदार छोड़ होते। ठीक है, दादा, 2 किलो ना, आउ दा, 5 किलो, 5 किलो, हाँ। हमारे कैसे? यूनिट हम ना ले। ना ले, हम 10 में। ए, कोटेदार, 5 किलो। 5 किलो, हाँ, ना, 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 राशन कम आई बात है। ठीक है, कोटेदार, उससे भाई कम दिया है। हाँ, तो 10 में। यह सरकार बहुत कमाए धमाए ना बात ना लग जाए। तो का चाहता है? ना, कहाँ कोटी वो चले, ना चले? हर जा, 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 जौन करे कर लिया, जितना यार तो जैसे हम बहुत देखे छत्तीस अरे, का आप यहू ले ला, हम ना ले। जा, तुझे कंप्लेन कर दे, ठीक बा? हाँ, जा, जा, जा। ई ओके जा रहा ना, उ ठोक दे ना, ठंडाई जाबे। हाँ, जा, जा, तोरे जैसे बहुत आवत, जिल्ला राशन, हमार का कर जा, और जिल्ला लगा, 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 लगा के। ला, कोटेदार राशन दे दे। राशन? हाँ, राशन भैया, का हो? सब आजकल का तो कैसे? सब पियरकिन बोरिया ले ले आवत है, केन ना तेन यार। का कुल गाँव वाले वही यार का? अरे डाटा, डाटा। सही बात है। पगड़वा के हम यहाँ तोहार नौकर लगा है तो का हम? ला। रुका, कहाँ मुड़िया बाटा है? हाँ, कमाल, कमाल, और निकाले नियम है, जा। आ जा, दूसर के भेजा हो, जा, लाइन लगा भेजा। कजनी का नाम ठोकेदार रख दिए हैं। कहो। का? तो बात का आराम से जानन की तउआ दिन बतावत है। ना तउआ ना है भैया, हम का तउआ भाई? कोटेदार पहले हमके एक बात बताओ, तू काहे गल्ला चुरावत है? गल्ला चुराए थे? हाँ, तू बहुत गल्ला चुरावत है। देखा भैया, गल्ला हम चुराए तउ, देखा जोन का खुलेआम कहि देत है। हाँ, का? तो हम अकेल ना खाए चुराई के, ओम्मे गाँव के प्रधान, विधायक, सांसद जितना है, सबके देई थी, अकेल नाई खाए थी, समझो? अच्छा, सब मिला है। हाँ, सब देखा, अकेल के बस नाई बा, हम अकेला चुराए खाई ले। आई रहा तो गहुआ, लेकिन तू चौरा अकेले बांटे बस। हाँ, तो चाउर? हाँ, तो यहाँ सीजन में चौरे यार, चौरे दे दे, गेहूं ना, गेहूं बिकाई जात, सब प्रधान में नंबर करवाई देते हैं। और चीनी तेल कहाँ बेचत है? चीनी तेल? हाँ, चीनी। चीनी तेल ना आई भी हटा, ये ना, ना, ना। ना, ये झूठ बोलते हैं। हाँ? झूठ बोलते हैं। तो क्या बता ऐसे? हम सब जाने चीनी तेल कहाँ बेचत है? मैं बनिया बोला है, और के का? हाँ, ये चौरी दे रही छन, गोहूँ चुरा के लेबे, बेच देबे। इधर सुना पंडिताइन, ज्यादा के नहीं था, समझू नहीं? तो ऐसे नहीं, तो चोरी खोले आई और का? पंडित जी आवा, चुप्पे से ले चला जाए, तो पंडिताइन और आराम से लाई। इधर सुना, सब जितना है, पंडिताइन, चमाइन, पछियाइन, बनियाइन, अहिराइन, जितना हो, कुनियाइन, पटलाइन, और का काटिन, चौटाइन, सब आवा थी। कहानी नहीं कि पंडिताइन बड़का गवर्नर ना बन जा पढ़ लिख के। पढ़ लिख के गवर्नर राय बने, बस ये जो राशन चुरावत ना, ये भी ना आई है। हाँ, तो राशन ना चुराए, हम राशन में क्यों ना खाए? प्रधान गाँव के दे थे और विधायक के दे, सांसद दे, सबको दे थे। तो और अबे के लिए कोटेदार गए हुए? गई बा? हाँ। इधर सुनना, जब फोनवा कई बुलावा जात है, आवा पंडिताइन लाई ले रसनवा तो ले, काहे ना आऊ तू? आई नहीं ही। ना हमारे घर से हाथ बुलावे के। आई नहीं, हमके बता पहले, आई नहीं ही। हाँ, तो आज आए हम टाइम से, तू नहीं एक तो दिन। हाँ, दे राशन पहले। राशन ले आओ तो भाई के, अब इधर सुना, अब वो मोहर मारे वाला सिस्टम गवा, दाव का अंगूठा लगाए वाला। अब सब नाप जोख के सब देख पर हम ऑनलाइन होत है, समझू ना, चोराव चोराव वाला काम। बड़का ऑनलाइन में तो हम जो सब जानी थे। हाँ, हाँ, बतावत यह। जना हम, हमारे अकेले चोरा के लाई ले जाही ना। और के ले थे? बतावत है। हाँ, बतावत है। ए कोटेदार, गल्ला काहे चोरावत है? और का चोरावत काहे ना जाबे? हाँ, चोराए हम अकेल खाई थी। अब तो गाँव प्रधान के, बीडीसी, विधायक के सबके दे थी। अब का जाने तू अकेले दर्द हो, फालतू इनका सब नाम फंसाओ। हाँ, ना, गाँव में सबके दे दी, ऐसे तो चाहे का? ना दे। का करबे? ए, ए। हाँ, तू एक जरूर ले, समझू ना, सब ले जाऊँ। ले, ले, लेकिन हमसे ना चले तोहार। ए पंडित, इधर सुना। का ये कोटेदार बोला तू? ज्यादा तू बैठा जन देखा रे, तोहार नथनी आवा रही है, मार तीन पाँच करा तू। और तो आज चुप्पे ले चला, बोलता नहीं। हाँ, तो जब भग्गा रे वही ना बोलेंगे, हमसे ना लगे तोहार। हाँ? हाँ, तो इधर सुना। 5 किलो राशन नहीं दिया, 2 किलो तो भगावत है। इधर सुना, जो हमका चोरी के इल्जाम लगावत यह, हाँ। आपन तुसे गाँव वाले सहू देखे आ सबके हो। का सहू का मेरे गाँव वाले के? तब तो हियाँ से लइ जाबू, कोटेदार हमका दे। हाँ, तब? कोटक राशन जितना हो तो गेहूं चाउर तो सब ने बनिया बोलाई के बेच देत है, तब का बा? कोटेदार कब पाए हैं? कौन बनिया के देखे रहे हमका? तू से चोर कम है। अबे देखे रहे जो मंगल बनिया है ना, हाँ। उनकर हम तोड़ वाला पहले पंडित हमका कूड़े बतान कर यार, यहाँ दा कोटेदारवा, तब उसमें ज्यादा हो गया रहा। समझू ना, समझू पंडिताइन? का तउआ दे दे रहा, तउआ के खड़ा हो? तउआ ना, जो तू बतावत हो कि चोर, तो हम सो चोर, और गाँव वाले चोरी करत है। तो लेकिन अंदर देखे रहा, तोर कोटा ही ना चले। हाँ, ना चले। हम अकेल चोर, गाँव वाले चोर हैं, ले जा, ले जा, बनिया बेचत है, बतावत है। चोर तू है। हाँ। 5 किलो राशन आओ तो 2 किलो भगावत है। हाँ, 2 किलो का यूनिट है उतना, जा ले जा। हाँ। बतावत है तो दिहे ना, हमारे क्या जरूरी कम होई जा। बतावत यहाँ हमका सुनाई वो कोटेदार चोर है, फलाना है, ढिकाना है। हाँ, देख ले, कितना ज्यादा का है, तो हम सो लाइन लगाए का आवत जा, ना मिले राशन, ना मऊ जाए का, ना है कुंभ में। तो से चक्कर में हम खड़ा बैठा ना रहा हम अकेले। आओ जो लाइन लगाए का आवा। ये ऊपर आ तू सुबह। जय राम कोटेदार। जय राम, जय राम। ला सुन रे। का बहुत देखा थे पंडिताइन भौजी बहुत बड़ा भी जाता है ना। अरे उनका बड़ाई पंडिताइन का लड़ाई झगड़ा कहीं गए नहीं यार। वो तो कहते हैं ठोकेदार, ठोकेदार, ठोकेदार। हम ठोकेदार है, ना ठोकेदार है हम। अरे बात वही ना, हम तो ठोकेदार का कहीं। ठोकेदार ना, कोटेदार, कोटेदार। लेकिन कोटेदार ना शोभा दे, तोरे ठोकेदार शोभा दे। ए, हम आओ ठोक दे लठिया, गठिया फूट जाए बेटा। अगर ठोकेदार हम का कहे, हम आओ, आओ जाओ रखे आए। ये तो का ठोकेदार बा। कौन कहा रहा दे? कौन कहा रहा दे? माई ये करी, हम सब पी आई ठंडे में, समझे? पंडिताइन भौजी जाके ठोकेदार मर गया, निपुर गया, अरे, पंडिताइन हम पेप्सी पियाए, काम अब क्लिटन का हम देव राशन बतावत यहाँ। कादरन मर गया, नीच कुत्ता बहुत, बहुत, बहुत मर गया। कौन कहा रहा दे? ओए पंडिताइन। क्या करे? हाँ? पंडिताइन जन तो भाई लाल लाल साड़ी पहन के रही ना? हाँ, हाँ। और नहीं रही। अरे, ये का बड़ा बौराई गए हैं। बहुत तो ठंडवा पा, ठंडे में ना होगा आपके लिए क्या? राशन पकड़ा, राशन। अरे, तू चोर पकड़ा हो, पंडित। अरे, हम कहाँ कहीं ना, जौने दिन देख ले कौनो मोह सामने ना, लाठी काठी फोड़े बेटा ना। छोड़ा, ये दुनिया में चिका लेंगे, हमका राशन तो हमका हाँ, जाए। हाँ, तो अपन राशन मतलब बा। हाँ। और आज बात ठोकेदार जिन के है बेटा, ना लेटान मारब गाठी फूट जाए। दे। हाँ, सही बोला। डलिया बोलिया। कहाँ मुड़ियावत है? ए, ए, ई का होता? हाँ? ई का होता? ई का ना, ई यहाँ घेलवा ले, ठीक है? कोटेदार, सब से तू अपने आदमी से लेबे घेलवा। अरे यार, टोची न लेबे, कैंची लेबे, सब जान के कहीं समझा चला, अगली बार आज दिन दीजिए, समझे जा। ये समय तो और भारी गई है। का समय भारी गई है? हाँ, तो हम दिन पूरा हो गया। ना, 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 का हो? का कहा, ना, का कहा चाहत है? तो दिन भर यो भाई, कोटेदार से वहाँ धोइया है तू। हाँ, ना, तू जा, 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 जेका जवन को कैले है, जा। हाँ, तू वहाँ धोइया है। हाँ, जा, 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 जा। बेटा, आ इज्जत से बोला, ठोकेदार जिन बोले। जब नाम दान ठोकेदार बोलता कहा? हाँ, हाँ, तो कोई ना हम लोग फोन कर इनके भला कौन जा, कर निकल, निकल ला। सार, बाप कैसे बेटवा हरामी निकल गया बाटे। हाँ, बाप।